ये है पनीर? खात ही पूड़ी और चोखा प्याज, पनीर खात ही, बड़की पनीर वाली भई। इधर इनका देखा, हम हुआँ खट खट धान काट काट पीट पीट मर जात, ये भैंसी न्याय पकड़ी। गजब बेइज्जती। और कोनो काम धाम ना तोका? ए! ओए! ये अनाज न करा, हिल हाँ, देखा इनका। अनाज नहीं। काम धाम ना करे तोका? का हा चिल्लाए लागत है? चिल्लाए ना तब का करी? तोसे अच्छा ना अगर कहूँ भाग के बियाह करे तो वो हमका मानत जाने, तो इतना सुंदर रहन है। अच्छा। हमारे माई बाप लाग फंसाए देन, इनका नदी गाड़ू किया। तब का चली जाऊ, काहे ना करू जाए खुआ? हमसे लड़े कोशिश न करे, बता देता ही। यार, वैसे सहूर में 3 दिन हो, दीपावली भी दे, आज तू झगड़ा करता हो, मिठाई भी दे। हाँ, ते काहे ना लाग दे, हाँ, फिर हमारे एक लड़किया बाटे तो। 3 दिन होई तोका खुदे समझे के चाहे, 3 दिन होई दीपावली भी दे, तोका आज तक झगड़ा करे जरूरी बाटे। झगड़ा ना करबे, जा अपन धान पिसान अकेले काटे बना, हमसे ना काटे बना है। उसने कब हमें दाल चावल ना, हमें पनीर चाहिए। आयो रे माँ। पनीर खवावत बाटे, हम की पनीर खवावत है? तू बड़का पनीर वाला भाव ना दिख गया। हमार मार खाए सहूर होइले, वैसे बात है। हट के मेरे आँखी से चला जाता। अगर ज्यादा दिमाग खराब करबे ना, चली जाब नैहरे। जा तू चली जा। हाँ, जा तू ना चली जा। होए तब एक धमकी देही ना, घरे चली जाब नैहरे। जा चली जा। चली जा, तेरा खराब का? उन्हें जब फंसाए बाटी ना, लाइक हमें बियाह करे ना, लाइक बतउबे। हाँ, नहीं बताबू। जा तू बतावा, का हमें सुनाओ तो? हट के चला जा तू, यहाँ बनरो। बनर शकल लेके यहाँ एकदम थोड़ा लाल के बैठ गई, यहाँ लगे। ये बनरो शकल, ये चली जाओ रे, तब ना देखान। क्यों रे? तब तो बड़ा निक रहा, बनर। हमारी इस बटे रह गई ना, दूसरी होत ना, अब तक चली गई होत कहिए। तोहरी बस जानता हूँ, तोहरी ये सब दूसर की आवाज पकड़ के ना खात, भैंसी ने सुत के। मार पकड़ के खवावा था कि बहुत पकड़ के खाता ही हम, खाली हमका खटिया सब मिलत ना। हट के जब हमार मूड पिरात, जा हमार देखा दिमाग ना खराब करा। आराम से सोई जाबू, ओकरे बाद कौनो करना काम के धाम के हमेशा परी रहबू इसे। ये जाता कि ना? हे प्रभु, बस कर, हम तो उसी बहस में नहीं पहुंच जाता ही। यार, हाँ, नमाज में करो, हिल बा। ए, धर, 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 धर। ये हमार यार। ए, धरता हमार यार। ये हमार यार, तू यार। हमार यार, धरा यार। अच्छा, देखा, तोरे के मिठाई ना रही, हमरा खिया रहे ना। उ कुल बात भूला यार, ओका धरा यार, उ मार यार। हटा यार, हम ना। हटा सारू मारा। यार सारे, ये हमार यार है। देखी तो हमार यार है, देख। अरे सारू मार कहता है। जब कहती हमार यार है। जब कहती मारा था। अबे, अबे तुमका मारबो करबे। मार। अबे, अबे। वो छोड़ दे, छोड़ दे। छोड़, छोड़ा, मार देवे का। तेना, तेना। हे, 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 मटुआ, हे। का बात है? अरे। अपने बेटो को समझा लू। चला जा ना, तिगाड़ू बता दे, अतई रे, किस मारपीट करे है? हमार गोली ले ले। ना तिगाड़ू भैंस के होइए कि तार बाप कोनो काम के ना, तोहू कोनो काम के ना है। ये गोली खेले लायक है तैं? हाँ। एक के झापड़ मारे, दिमाग सही हो जाए। चल घरे। ए, और तोरे तो हमरे घरे देखाई ना पड़े अब। ठीक है। अपने बेटवा कह दा, बेईमानी ना करा करे। हाँ, बेईमानी मारे का, चल घरे। ऐसे गोली खेलता है। भगवती गाड़ू नहीं तो तू एकदम अपने मन के है, हाँ? पढ़ाई लिखाई चाहे तो गोली खेले गए बाटू, गोली खोले तब गोली खेले तब भविष्य बने। हमें तो चुप रह, बोलो जिन। काहे ना बोली रे, तक छुछुआ भी एकदम पहले नहीं घूमत रहबी। दीपावली के नाम में पड़ाका मिले ना मिठाई, चुप रहा। हाँ, हम इतना लाइक they ना, जब तोर बाप कमाई दे तब तो लाइक they भाई, जब तोर बापे ना कमाई दे तो हम कहाँ से लाइक they? तो का बोले चाहत रहा बाप के ना? हाँ, नती गाड़ू जब जल जाए आग लगे सुलग जाए कहाँ से लाइक they? आयो रे माँ। हाँ, बाप से बोले चाहत रहा, बाप से बोली चली हम, बोले ना रहे ना बिना बोले। का लखत या हमें? चल के कपड़ा लत्ता पैक करे, चल अपने नानी खिया। अच्छा। वो देखा, नानी खिया जाके सुनत ना, यो कूदे लागत है। बेचारा हुआँ खाए पिए के पावत है, यहाँ कुछ मिलबे ना करे, तब जाते हम हमारे सब एक आध महीना रहब, आराम से खा पिया बाइस करब। जब नदी का धान पिसान सब जर जाए, सुलुक जाए ना, तब उहे खा लिए। पैक कइ ले कपड़ा उपड़ा, दो तीन ठे लाई ले, हुआँ कपड़ा ना खरीदबे तई का। आधा धान बनाई के बा, आधा और बाकी बा। चलता ही देखा कुछ बनाए होए, खाए पी लेबे, तब जाब हो बान्हब। परवा महू कान निकाह करे मोटकी भैंसी के चक्कर में फंस गई। हमरे बुआ ले जाके बना से फंसा दी। जवन लड़की से बतलात रहे, अगर वही बियाह करे तो आज महू मौज होई। या देखे कुकुरा के मुंह देख लेन, घरे में से निकल ना, सामने आ गया। तू न बिगड़ ना, हटिन जाए, बता दे, मत जाती नहीं रे अपने का लेके। कैसे पूछ के जाता हूँ? कैसे पूछ के जाई रे? ये बैग, अबे, कैसे बैग लेबी रे? कैसे बैग लेबी? कैसे पूछ के जाई? और तई कहाँ रे? हाँ, न बिगड़। मारब ससुर, नानी खींच देगी। मारे ना, ना, एक हाथ मार दे ना, तार दांत टूट गया, बता देते, हमारे बेटा नानी के मार बेटा, बाबा हरदम जब देखा तब पीटे थे, न बिगड़। दिवाली रही, मिठाई लाई तो ना दे, खाली मारे खातिर तेज है। 3 दिन होई दिवाली में तो दिवाली मिठाई, मिठाई, 3 दिन होई, 3 दिन ना जिंदगी भर का बा। सबके लड़कियां ही मिठाई, चिरई सब खाए, खाए, एकदम घूमत रहे ना, हमार लड़कियां वैसे बेचारा घूमत रहा है। आया चल घरे में चल। काहे घरे में जाए, ना जाए घरे में, हमरे साथे जाई। के जाए, के जाए, जाबे रे? जाबे, जाबे? मारे ना, बता देती, हाँ जाए। हमार बेटवा है, चाहे मारी चाहे दुलारी, तो से मतलब? हाँ, दुलारे, बहुत दुलारे नदीगाड़ू। 3 साल से ये कपड़ा की पहन के घूमत बाटे। हम ना राजा बन के आवत रही ना। हाँ, राजा बने ना तोर सहुरवे ना, जब कमावी धमावी ना, का राजा बन के का भिखारी बन के घूमबी? त चल बेटवा। तहार वैसे सहुरवा, मार, बहुत मार मारब। कहाँ? मार के देखाओ तै, मार के। चल बेटवा, तै रह दे, एकरे नदीगाड़ू मोहे और एक बात सुन। का रे? लिया जाता होगा ना? हाँ, लिया जाता है। आज के बाद शकल ना देखी चाहिए दोनों जने के। जा, भाग। केस ना आवे, यो हमार घर है, जब मन करे तब आउबे। कौन घर है, कैसे पूछ जात हो? पूछे वाला कर्म ना करे तै। आइ ये दोबारा तो बहुत मार मार, अगर के साथ जाबे, कि तू बनी नहीं, चल घरे में। ना जाए घरे, मेरे साथ जाए। जा, लेके जा। हाँ, लेके जाबे कर, चल आज के बाद बेटवा। आगे बताई, जा। मार दे, बोले। सरवा का बताई, एकदम जिंदगी झंड होई गई मार, इन्हन चक्कर में। मेहरारू रही, वो चली गई, एक ही बेटवा सार रहा, वो चला गो ओकरे साथ में। जाए दे लियाओ, जाब ना इनका से, जब तक अपने मन से नहीं है। जा घूम ले, आज ना कल उबे करी है। आओ बेटवा, आवत आवत थक गए। अगर तहार बपो सही रहत ना, रुका ही सोचा ली तब चली। तू ना थके? तै ना थके रे? हाँ, करिया जैसे लगा बोझा ढोक लेके आया है ना। पहुँचाइन वाली है, तनिक दूर और बाटे। ई तो कहा सवारी वारी ना चला सरवा, अगर सवारी वारी चलत रहत ना, पकड़ के आ जाए, 10-20 रुपये लागत। चलबई ना करे, जौने गाँव में बियाह कई दे, चलती माई का आज अपने बताए थे ना। ई विपतिया केसे गई राम बुढ़ाई बेरिया, अब बतावा कहवा जाई राम बुढ़ाई बेरिया। ई बुढ़ापा जवन है ना, बहुत बेकार चीज है। पतोह एक ठे बा नैहरे चली गई, एक ठे बिटिया बा बेचारी अपने घरे से ना आए पावत कि आवे उहे 4-6 महीना रहे, तब हमरे जीव सुकून मिले, एकदम जियरा हमार उबिया आइ गवा। गोड़ धर नानी के। आए माई भाई, पाँव लागी। खुश रह बहनी, सदा सुहागिन रह। का बिट्टी, तोहार इतनी लंबी उम्र ब्या, इतनी लंबी उम्र ब्या, हे भगवान, अब बहिन ये तोहरे बारे में अकेले ही बैठ के बतियात ही। कहाँ एक माई होता, क्या बर्तन बर्तन माजरे, भौजी कहाँ गए? गए बा नैहरे, ओकरे नैहरे धान ओन भवा बहिनी, गए बा काटे पीटे, जानती है, वही खात है, वो हमारे हियाँ आवत तो हवा पी के रहत है। नैहरे चली गए? हाँ, अच्छा, चलो, ठीक बा, बैठे। चलो, खटिया बैठे, पानी उनी लेके आवत है। हाँ, हाँ, ठीक बा माई, ठीक। चला, चला। अपने सबके ना समझ ले, चानी चानी बाटे, तोर मामी बाटी ना, जौन देख के जरत ही, बाटी ना, आराम से जौन मन करे तौन बनावा खावा जाए। और नानी जानते बहुत अच्छा खाना बनावत ही। बचपन में हमें इतना निक निक खाना बना के देत रही ना, खाए के इतना मोटाई गए रहे, इतना मोटाई गए रहे ना, जौन गाड़ी मेरे बियाह में करी माटते ना रहे हम। बढ़िया से अपने सब खावा जाए, अब नानी बना बना दे, कौनो काम धंधा ना करे के पड़े, एकदम से मतलब मजा मजा बा। वो भजई के डरात रहन कि थोड़ा मतलब बा हरामी, लेकिन वो नैहरे चली गवा, अब कौनो दिक्कत नहीं ना। माई पनिया लेके आवता, और तहूँ दबाई खाए जाए, लजाए शरमाए ना। अब हमार बिटिया आई गई बा भैया, अब रोज एक रिश्तेदारी जा मौज करब, घूमब टहरब, सबका हाल चाल लेब। पहली बात हमका ढेर दिन हो गए बा हमरे बहिनी किहाँ गए, बहिनी किहाँ से लौट के अपने बुआ किहाँ जाब बहरिया। करे माई के नानी पानी ना लेके आवत। अरे लइके आवत हो, हियाँ कुआं मार से हियाँ पानी आवत, नलका नाई ना। अच्छा। और एक बात हमार सुन ले, हियाँ ज्यादा जाके छुछुआए छुआए ना, कौनो लड़के के मारे पीटे ना, त ओतकी पारी मार दे रहे, ओके कपार फूट गया रहा। ज्यादा ज्यादा फोकस तोर खाली खाना पर रहे के चाहिए, ठीक? और तीने दिन बाद दिवाली बीते भा बाटे, नानी के मिठाई उठाई धरा बे, दबाए खावा जाए। अबे देखे नानी मिठाई उठाई लेके आए। ला माई पानी जल्दी, बहुत तेज प्यास लाग गई। बहिनी। का करी जानती नहीं बिटिया, नलका सबका पानी पीत ना, हम बालू वालू गिरत है, मोरंग मोरंग, कुआं से भर के लेके आवत है। लावा। करे माई, मिठाइया केतना लाए? अरे भागा रानी, आज 3 दिन होइ गए दिवाली बीते, का मिठाइया धरी बे तो का बइले? एको मिठाई नहीं ना माई? नहीं बिटिया, एको मिठाई नहीं ना। अच्छा, बिस्कुट उस्कुट ला दे दे हमरे बेटउआ के। बिस्कुट उस्कुट जानते नहीं है, बिस्कुट फिस्कुट हमारे से ना खाई, और गुड़ खाई तो गुड़ चुका बा। चुक गा? हाँ। चीनी उनी कुछ नहीं ना? नहीं, चीनी चाय नहीं पीत ना, शुगर पकड़ ले। चला ठीक बा फिर, ले बेटवा पी ले। मेरे पियस ना लगे। पी ले भैया। पियस ना लगे, वो रास्ता पी के। अरे पानी पियस जानता है, किडनी गुर्दा सब सही रहत है। हमार सही है। नाही माई, अबे आवत ना रास्ता में वही लोटे लाग रहा ना। हाँ। एक ठे समोसा देवाए न, वही नलका चलान पानी पी से। हाँ, तोरा नुकसान के चीज देवबे करबू। समोसा वमोसा ना खावा करा नाती। नाई बिटिया, आराम आराम ना कर है, दुआरो चार ठे बर्तन उर्तन बा, माज ले। हम थक गए, हमार बहुत करिया पिरात बा बिटिया। अरे माई, दवाई वाई ले ले चाहे तो कर। अरे कहाँ दवाई ले बिटिया, दवाई खात खात हम बहुत परेशान हो गए ही। और वो बर्तन उर्तन धोई ले। ए माई, पैदल आए ना तो हमारे ऐसी जगह बियाह कइ दे बाटू ना, एकदम से हम फंस गए। हुआँ न गाड़ी, न घोड़ा, कुछ चलबो न करते। बेचारा हमार लड़किया वैसे भुखान रखी, समोसा के दुकान मिली है, जान ला। कुछ ना, जंगले जंगले पैदल आवत ही, सब थक गई, जानू कि ना, गोड़ पिरात बाटे। आए बिटिया, जा तू जवानी ना रखे, माथ धो ले तू। अब सजो कुछ बनाओ, मंगाई दे बाजार से। बाजार से मंगाई दे? हाँ, बाजार से भाई देखू। जाई माज ली ना। चल ठीक है माई, माज ले, कौनो दिक्कत नहीं। हाँ, माज ले बिटिया, हम जाई तनकी घूमे आई ता। कहाँ माई? अरे वो ऊंचो कोरिया। नाही, पहले हमरे बेटवा के लगे बैठे, अकेले पगलाई जाए ना, माज के आवत ही हम तुरंत। ठीक बा। करे भैया, करे भैया, किस बिना बताया अचानक तो हम चला आया? मम्मी पापा झगड़ा कर ले रहे मिठाई भी दी। दीपावली के हमारे मिठाई ना आए। आय हो मैया, दुनिया के सड़ा सड़ा मनई के मिठाई आए रही, और दीपावली तोहरे मिठाई ना आए रही? ना है। अरे का करत तू नदी गाड़ा हमार कमा दबा? पता। तोका पता नहीं रहता है? कमाए माए ना जा। घर है, घूमत है। आ एक दिन थोड़ा चार लाठी मारा, सजो सवेरा सही हो जाए। मार ना पता ना बड़ा पाड़वा हो गया है तू। हम महीन को मारत है। तू इनके मारत है? आवे दे नदी गाड़ू अब के लिया, मतलब, को बताओ, हमारे बिटिया को मारा है और हमारे नातिया को मारा है। इनका नदी गाड़ू को मार के हम ही टांग दे बाकी। आज तो जाए ना फांसी लगाई टांग दिन उनका बताएं, खोपा हुए। करे ठऊ बू जहाँ न कोला ना है जवान। आवे नदी गाड़ू देखा, पूरे मारी भैया। यस, यस, गूंग, गूंग कह रहे रे का? चला ठीक बा, अब यहीं रहा और जाया ना, जैसे हम कतौ हिल डोल जाबे, हाँ। वो आवे नदी गाड़ा भुजवा ना, हाँ। उनका जानता है, गोड़वा धोए के माथे चढ़ा है, मुड़वा ना, ही मुड़वा काट के गाड़ दे जमीन में। अरे रानी, तू अगर हमारे पापा को मार देबू, तो हमारे में विधवा हो जाएंगे ना। विधवा हो जाएंगे, चले, हम ही जिंदगी बैठ के अपने बिटिया के खवाऊब, अच्छा। लेकिन ओकर करे ठो भगवती गाड़े साथे पठाऊब ना, मारे तो काहे के मारी से। अब दिवाली बतावा, जेकरे कुछ ना आइने, उहो बेचारन लड़िका ताई अपने छटपटाता है, कहत, "हमारे दिवाली के मार मीठा चले, लाई चिरई गट्टा चले, सब चले।" वो भगवती गढ़ हमारे लड़की के मिठाई ना लाई दे हैं। आवे तो दे। अब फोन आज कतई ओकर फोन जिन उठा जाया, ठीक है? ठीक। और हे भैया, हमार पतोहिए ना गइबे नहीं घरे, टाइम टाइम से इतना खा, इतना खा, मुँह काई खा, गाड़िया काई खा। ठीक बा? ई झोटवा के सखाया हम ना जान पाते। आ तू जा रचा भाई, चल दे भैया को कोर डाल दे, और कोर खवाए के ले जाए के बान्हिया महुआ तरे। अरे नानी, उतना दूर पैदल हमार गोड़ पिरात। अरे ना, छगड़ियो चल है बेटा, ना भैंस छगड़ी खोल ले, दोनों ले जा, हौदी में लगा दे, खाई ले, और छगड़ी के भूसा सान के दे दे, ओकरे बाद खोल के जे महुआ तरे बान्हि आया। अरे हम चल ना पाओ, हमार गोड़ पिरात। मारे बहाना, चला हम बहाना मारे, जन संझा कुए खिचड़ी चड़ी कह दे, बनाई लेंगे। अच्छा, जाते, जाते, जाते। आजा, आए हैं, हियाँ बैठ के खाई हैं। सब भैंस एकदम से खवाए के एकदम टन कई दे। होठ के लाली बह जाता हो, मेकअप कुल्ही बह जाता हो, तर तर चुअत पसीना खोजबे ना, कबले गरमी से जरत रही, जरत रही, कूलर कुर्ती में लगला कि कूलिंग करत रही हो, कूलर कुर्ती में लगला कि कूलिंग करत रही। ई गानवा के मतलब आज तक हमें समझ में ना, कूलर कुर्ती में, कुर्ती में कैसे कूलर लागी? घरे दुआरे में तो केहू लगवाए ना पावत, का जानी के कुर्ती में लगवाए। गवाहू वाले ना गाय देंगे चाहे जवान। एक बात हम, ये खाली बर्तन माज ली, ओकरे बाद आराम से हमार माई समोसा वमोसा मंगवाए, मिठाई उठाई खाब हमहू हमार बेटवा आराम से। फिर हमार माई कुछ बनाए, मुर्गा उर्गा, पनीर उनीर, फिर खाब दबाई के ओकरे बाद सोऊ। फिर सवेरे 8 बजे उठब, 8 बजे उठब, चाय वही पियब, चाय वही पी के जाब पूरा गाँव भर में पैतरा मारब। पहिले एक दाईं जितना सखी सहेलर यहाँ सबसे मिलब, मिले के बाद माई कुछ बनाए, फिर खाबे। 20 दिन, एक महीना ऐसे बीते। उनके नद्दी गाड़ू घरे हम जाए ना सके, चाहे जवन होई जाए। हमार माइयो ना अकेले में भौजी हइये ना, ना अकेले में इतना बर्तन निकाल ले बाटी, माजत माजत करिया है टेढ़ होई के। थक गए। चला माज देहन। अम्मा यहीं इतना कह दे तो का होई जाए, लेकिन अब और एको काम ना करब, खाली ये बर्तन धोई दे, अब आराम से माई लावे कुछ दे, खाई पी, बस। हमरे नानी अउते घरे में चार ठो भैंस आ गए हैं, अब पता न कहाँ गई, बिजली हेराई रही लागत, जाते नानी का बनाई है। थक गए न इतना बर्तन धोवत धोवत। माई रे, माई दुआरा बैठी कहाँ चली गई? माई! का बताई? माई नानी कहाँ? नानी का करबी तैं? ए, जौन भैंसी रहन कुल गुजरी भाग गइन कान के यहाँ। तै भाई चरावे करे हैं? ए, नानी भेज रहन कान जा। ये गाड़ी तो आ गया है। घर भैंस चरावत रहे, अभी भैंस चरावत है। आय? भैंस चरावत अपने घर रहती, का करे यहाँ आए हैं? अब नानी भेज दिन का करी? नानी भेज नहीं, माई हमरे और यहाँ, हमार सब आई आराम करे ना, भैंस चरवावत यहाँ। चारों भैंसे खोल के हाँक दी। हाँ, कहीं जा चारों लेके, अब चारों पता न का चली गई, हेराई। अब कुछ खाए के ना दे ना। मायू ना, काम पहिले हो, चाहे खा, चाहे ना, लड़किया, हमार लड़किया इतना छोट भरे बाटे, चार चार ठी भैंस संभाल ले। अब एक काम करा बेटवा ना, आवा तुका पहिले कुछ दी, तू खा तब जा। घरन तो कुछ हइये ना, अरे का खावा जाए अपने सब। माई सब्जियो उब्जियो में ताला मारे बाटे, सब्जी उब्जी को देखाता ही ना है ना, बर्तनवा हुए नलका खाली माज के धइ के आई और कुछ देखाता ही ना है ना, का होइ गया। पता ना कुछ कुछ ताला मारे। भूख लाग बा ना, हमरो भूख लाग बाटे, सबेरे से कुछ ना खान, झगड़ा के मारे, तोरे पापा के झगड़ा के मारे, जरन के मारे कि जो ना खाए के पावे, कुछ बनउबो ना किन, जौन तई के देरन कुकुर जूठा रहे, बासी खाना रहा। ए जा अम्मी, कौन कौन खाना खिया देत हो? जा बेटवा बताई, नानी ही वारी कहूँ गए, वहीं चोखन फरोखन किया, क्यों किया बैठे, जा नानी बोलाई लावा तो। भौजैया हमार लीपे उपे ठीके ठाक बाटे, लेकिन ओका जाए के ना चाहत रहा, उ रही होत आराम से बैठ के खाई। अच्छा। अब हइये है ना, अब बर्तन उर्तन अपने माजे के पड़ते बाटे। चला माई बना के देबै करिहे, ना कह देबै, 10 ठे समोसा ला दिए, पाँच ठे हम खाई ले, पाँच ठे हमार बेटवा खाना खाए, जरूरत ही नहीं पड़े। और हमारा में कुछ मिलता ही ना रहा सरवा, उहे रोज दाल भात, दाल भात, दाल भात, दाल रोटी, दाल रोटी, सब्जी रोटी, ये सब खात खात ना जीव उब जाए। अब यहीं खाब एक आध महीना, जब तनी हमार बेटवा मोटा उटाई जाए तब घरे जाबे। चला अब मम्मी बुला दिन तो तब। का करे भैया? अरे पता न कौनो काम उम होए। आ, कौन काम बा? अरे माई रे, काम धंधा सब होई के करत करत हम तो थक गए। हमारे इतना हिम्मत ना ना कि हम उठ के पानी ले लिए। हमारे की बेटवा का नानी बुलावे, का आदमी कहाँ रह गया नदी गाड़ा, के के फोन आवेला। ये नदी गाड़ू का फोन करता है यहाँ। देखी तो काजनी कहूँ से पैसा वैसा आए हुए, भेजवैया हुए हैं। उठाई का। हेलो, हेलो, आए फोनवा लगा के भुलाए गया का कि मर गया नदी गाड़ू? हेलो। आवाज ये ना आवत रही अब तक का? आवाज ये सही से ना आवत रही, का करत हूँ? का करत है, का बैठी है, यो का करते? जब से आई बैठे बैठे थक गए नहीं, कौनो काम धंधा है ये ना, ना ससुरी का। सुरजा कहाँ का? मारी गया सुरजा, तुम्हारे सुरजा क्या दावत है? यहीं कहूँ, अब इनके नानी ला रही, जलेबी ला रही, समोसा ला रही, मिर्ची ला रही, सब खाए पी के ही कहूँ घूमत होए। अच्छा। अरे। तो उहे भैंस चरवावत रहे आज, छगड़ी भैंस, छगड़ी भैंस। हियाँ हमार लड़के एकदम खाए पिए टन्न बाटे। कहत रहे, तोहार से बहुत याद आवत रहा है। अरे, तई रहाई दे, हम याद करे जाने की ना, हम अपने नैहरे में ठीक बाटी। तै अपन धान पिसान काटो, अपन काम धंधा कर, ठीक बा? अच्छा। अच्छा, नदी गाड़ू। तो ही अगर लायक रहता ना, तो ना हमारे लड़के बिना मिठाई, बिना दिवाली को ऐसे रहता है। यहाँ आए बा, जब से आए बा, तब से मिठाइये खात बाटे। तू तो अबे तक तो ओकर मुँहे ना बंद भ बाटे। तू तो अबे तक उहे एक ही बात पटकी हो, मिठाइये, मिठाइये। मिठाइये। कितना मिठाई खाबू? रहता है ना। अब बतावा, कितना मिठाई खाबू? हाँ, लॉटरी लग गई कहूँ का? तो उसी मिठाई से खाई, मतलब कि लॉटरी से पूछत हो? बोले ना हमसे, त हमरे लगे फोन ना करे दोबारा, ठीक बा? रख फोन नदी गाड़े। हाँ, ती गाड़ू फोन करे हैं, कितना मिठाई खाबे? जान लो, सच्चाई ना बताए ना तो कहते बहुत लुकुर लुकुर गए रहुए। अपने घरे ऐसे अच्छे टाइम से अब तक बिस्कुट सिस्कुट हमार लड़कियाँ खाए लिए होते हैं। का जानी कहाँ के बोलावे बते कौबो ना की। का बहनी, कस बोलाऊ? आय माई, अउते मान तू कहाँ चली गऊ? तू का घरे दुआरे रह के कम से कम हम बर्तन माजे ते तू बाहर ल्या, और कौनो काम कैला का? हम अकेले कुल करी, तार काम करे आई का? अउते मान एकदम फंसाई दू हमरे सबका। और कैसे हमारे बेटा को पठे भैंस चरावे? आय बहनी, तोहर बेटा को भैंस न चरा, का करे ही? हाँ, कुछ खाए पिए के ना, तू पहले भैंसिया चराई ले। इतना निक्के हमार बेटवा बाटे, देखा के कितना सुंदर बा। भैंस चरावे हम कबो पठाइत ना है, वो छगड़ी बकरी भले कबो कबो चराई ले, खाली दिन भर गोली खेलत है वो। आब ले, इनका माई पूतक कहानी सुन ले। हम तो सोचे हमार बहनी आई गए, हमार नतिया आई गई बे, चली रच्चा हम ऐसो आराम कर ली, घूम टहल ले। ऐसो आराम करम आई, वो ठीक बाटे, लेकिन कहत है ना, हाँ। समोसा मंगाई दा, जलेबी मंगाई दा, और का खाबी भैया? और चाट। हाँ, और चाट मंगाई दा, और एकरे खातिर चाउमीन मंगाई दा, और एक ठे जौन हो, उ जौन ऐसे गोल गोल रहती का? जौन चटनी लगा के खाती। मोमोज, मोमोज। हाँ, मोमोज मंगाई दा। मोज? मोमोज। अरे, मोमोज। का मोमो, मोमो, का ही है? मोमोज एक ठे होत है, मतलब वो सब खात ही लड़के। अच्छा, चला ठीक बा, लेकिन अबे पैसे ना बिटिया, मंगाई देब। पैसा नाई ना? नाई बे, पैसा नाई ना। एको रुपया नाई ना? एको रुपया के बात करती तो एको चवन्नी नाई बिटिया। गजब बेइज्जती है। एको चवन्नी नाई। तब ई जौन धनवा वनवा हमरे सबसे बनवाऊ है, बर्तन वर्तन मजवाऊ, मैं लड़कियन से भैंसिया वैसे चरवाऊ है, का हमरे सब पागल ओगल है का तोहें देखाई? हाँ, तो देखत हई, हाँ, खरबोटी उरबोटी के और झगड़े उगड़े के सबका नात यहाँ लेहड़ा के लेहड़ा छगड़ी चरावत हाँ, भैंस चरावत हाँ, गाय चरावत हाँ, का तार बेटउआ नोखे भैंस मार चराए दीस, तो दूधवा न पिए सझवा के एक बाल्टी। गजब बेइज्जती है। मार दूधवा पिए कि पड़ौना तार दूध देत है का? पड़ौना दूध देत है, पड़ौना तो बान्हे रहा, पड़ौना देखा था चिल्लात बा खुटवा पे। अउते मार बताए चली गए, हम खुशी खुशी, हाँ चली, जौन धान उन छितरान बा बांध के धई दी, पूरा बढ़िया से बहार बहार दी, बर्तन वर्तन माज देन, सब काम कई देन, खटाई मार नवाएंगे बाटू, हमें का दूजा लाओ, पहले हमारे भूख लग, मैं सब कुछ खाई पी। जानू कि ना, दिमाग ना खराब करूँ। दिमाग ना खराब करते, सबके बिटिया आती, सब अपने महतारी सुख देत ही। देखते भर हम तुम्हारे भूखान रहे, मघाई गए कि हमार बहिनी आया, अलो चलिए बने दइहे और हम खाब निक निक। चल ठीक बा माई, लेकिन पैसवा जब बाबू भेज दही तब मंगा देबे। हाँ, पैसे आवे दे तो रोज, आज खाली सबर के रहा बस। खाली आज? आज खाली बस। रोज मंगाई है? उ परसों दिवाली रही ना बहिनी, हाँ। तो बैंकिया बंद रही, हमारा पैसो निकाल ना पाए। अच्छा ठीक बा माई, कौनो दिक्कत ना, हमारे सब काम धंधा सब कर ली थे। हाँ ठीक बा। तो मम्मी हे उठ। का हो रे? अपने से के 10 दिन होई गे, नानी कहती नानी मंगा दे, काल मंगा दे, बाद मंगा दे, काल मंगा दे, हमें 3 दिन होई गे, कुछ खा ना पाए, हम दुबरान चला जाता है। हाँ बेटवा, दुबरात तो जाता है, अब वही रोज चटनी रोटी खावा जाता है, लेकिन आज और रुका रहो, सबर करे रहो, आज में बिहान मंगा दे पनीरिया वनीरिया। आज और बेटवा जानता, आज और धीरे धीरे रहा, बिहान नानी पक्का मंगा दे। काज नहीं पैसा वैसा नाना ना पठाए होइए तोर, तबे ना मंगावत है। आज और रुक जा खाली बस, अगर ना मंगाई तो अपने से भाग चला जाए घरे आए। अच्छा। मारी है का, मारी है, उनके सास बहुत देखे। और भूख बहुत तेज लागो बेटवा, जाता तनी खनवा ले उते खाई ले। खाना खत्म हो गया। खत्म हो गया? जा नानी कह दे रोटी सेक देंगे, जा। बेटवा के हमरे बहुत याद आवत, लाओ फोन लगाई पूछ ली का हाल चाल बा। हेलो, हाँ कैसे बाटू? सुरजा कहाँ गा? अरे ओकर बहुत याद आवत रहा। हैं? हे भगवान, ई कबहूँ सुधरे नहीं, कबहूँ बोले सहूर न होए। जा देखा था बोलता है, झूठा बोला थे। जाई देखी का होता, जाई लिया काई बेटउआ का अपने। करे भाई, कैसे दुइये पूड़ी दी उनके माई? रोटी बना के मन माई तब निकले तो खा ले। अरे, कैसे एनहन सूखे रोटी ये खाता है? झगड़ा का वो खाए पड़ जाए तो झगड़ा कर ले, फेंक दे। ओकर फोन लगाई देखी। पिज्जा खाबी? ना है। खा लेना दी गाड़ू। मम्मी पापा फोन आता। देखी का खाना कानी लियावे आवत है। अगर अपने सब लियावे आएंगे ना, अपने भाग चला जाए ना। ठीक है। हेलो। हाँ। का हो? काव करत हो? कुछ ना, खाना खात हई। अरे, काव खात हो? कुछ ना, उहे पनीर बना बाटे और चावल, पूरी है, उहे खात हई। अच्छा। का हाल चाल बा? बढ़िया बाटे। और? और बढ़िया, एकदम मस्त। आपन बतावा। ठीक बा, धान वान कट गया? धान वान कटू के पिटाऊ गा। अबू, अबू कि नाहीं? नाही बा, हमारे सब काल महीना रहबे। अच्छा। हमारे भैया है ना, हमारे सबका लग गई है शॉपिंग पे, बिहान लुलु मॉल लखनऊ। सूरज खातिर चार पाँच के कपड़ा लेके आए हैं। पनीर, पनीर खौरे कैसे रोटिये खाता है। अच्छा। हाँ। तो अब चला। मन से बाबू ना, एक आध महीना ही रहा। चला, ठीक बा। तो आवे कहता ही ना है। भैया रे, 10-15 दिन अपने सबका आया है कि हमार जीव भी आ गई है नून प्याज रोटी खा के। ओहो। ये है पनीर? खात ही पूरी और सोखे प्याज पनीर खात ही, बड़की पनीर वाली भई। इतना लंबा लंबा फेंकत रहू। हमारे सब खाए के नमक गए। अच्छा। नून रोटी खाए के मन रहा। हाँ। घरा कबो नून रोटी दे जाता, हम ना खा, फेंक देता थरिये। नून रोटी खाए के मन कर, बन कर। वो हमार ना है, मम्मी के मन रहा खाए। वो ना हो के, वो ना हो के। नून रोटी ना, तब हमें पनीर लाओ, पनीर। अबे फुनब का बोली है? पनीर खात ही, ये पनीर है, ये पनीर है, पियजिये है, ये पनीर है ना? हाँ, चला, तोर से अच्छा बा, ठीक बा, तोरे खातिर यह ना मिलत रहा। अच्छा, हमरे हियाँ कम से कम दाल, चावल, रोटी, सब्जी तो मिलत रहा, हियाँ सोखा तू खात हो प्याज और उ। बैठे दे रे पापा को। ओहो, सूरज कहाँ पूरब जगह पश्चिम उगियन। बहुत बढ़िया से बोलता हूँ, बैठे तेरे पापा के। अरे, आय? तोहरे मम्मी कुछ बदली बदली लागत है। बदली बदली का लागत है, मतलब 10 दिन से आके फंस गए रहन है। धान वान पूरा मतलब काटन नोटन, पूरा पीटन, ओकरा से बटोर अटोर धरन, घरे कुल कामो कराती, हमार भौजी हइयो ना यहाँ। अम्मा, जूतवा कब लेबे? कहत रहे तब ना समझ में, जुतवा कब लेबे? तब रुपया है, मिल के बड़का जुतवा हियाँ आएगी ना, मोटाए गया तो कोल्हू हो गया। अब तो बॉडी दिखाओगे, तब कहत रहे रुको तो ना है, हम जा मम्मी के साथे जाबे। तो अब हमारे साथ चलता ही ना। का करे चलता हुआ? अब बहुत दिन रह गए, नहीं ज्यादा दिन ना रह चाहिए, नहीं। ना, पनीर ये खा ले, मुर्गवा खा ले और। ये खाली ना खराब हो जाए, बहुत महंगा। पापा, माँ दोस्तों पूछत रहन हम। भोसड़ी के मार का रहा, मिले कपार फाड़ गई बा, दोस्तवा पूछत रहन। ये हो एक मिला का के काई में चौक दे। ई भोसड़ी वाला सुधरे में कहूँ। जा देखा, अब जहाँ ना तहाँ हमेशा करी। नानी, नानी कुछ कहे कि नहीं? भैंस चरा जात रोज। वहीं कहीं जात रहा, हम ना जाब, हम गोली खेले जाबे, ये भैंस चरावत हन। मारा जिन बरवा झर जाए, 10 दिन से वैसे ना नहाए बाबू, एक ठे कपड़ा ला रहा। अरे रे, घरा रहा। एक का दिन ना नहाए, हटा, हटा, हम मैं क्या गंधा के हटा। सड़िए वाले बास आवत बाटे। नहाए। एक काम करे बताई, माई वही बाटी ना का निकालते हैं, हम हरदम घूमत आते हैं जब से हम आए। चल हमरे साथ। चल, चल, बहुत दिक्कत हो सही। बाइक वाइक ले जाओ भैया, चल, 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 जल्दी, चल। बाइक लेके आओ। आपन घर अपने होत है, यहाँ हम फंस गए, गलती होइ गया हमसे।